ए दुलहिन। हाँ मम्मी। यहाँ आवा। हाँ मम्मी जी, बोला, का भा? कहत ही न, बिट्टी आवत है हमार। अच्छा, ननद रानी? हाँ। अच्छा, आवइ त अच्छी बात बा। खाना उना बनाई न आवा, रची बढ़ाए के, बढ़िया बनाऊ। अरे मम्मी, तू चिंता जिन कर, हम इतना अच्छा अच्छा खाना बनउबइ न, चलत ही उनकर मनपसंद चीज बनाउब। चाउमीन बहुत तेज खाथिन, चाउमीन नाश्ता में बनाई देत ही। ओकरे बाद दूध आई बाटइ हमरे, ओ लियाई रहन, खीर बनाई देत ही मीठा में, और पूड़ी सब्जी कुल चीज बनाई देत ही। हाँ, बढ़िया से बनाए के रख द, जानत हू, अउतइ मन द भौजी, द भौजी खाए लेई करे। हाँ, जानत हू, नैहरे केहू भी आवत है मम्मी, त सोचत है कि नैहरे में चली बैठ के अच्छे से खाई। तब का। आवे दे, 10-5 दिने रही, दोनों जने मिल के बनाई बनाई आइटम पाइटम खियाउब ननदे के। 4 दिने रहे, खूब बढ़िया बढ़िया बने खियाऊ। हाँ। जवन ससुरे में तरसी होए। तब का। जानत हू, सास ननद बने खियावत हिन। उहे तो ना। एक तो उनकर ससुई नाहीं निक बा। हाँ, अम्मा। कंटाइन है। इहे बात बा, परिवार नगद मिल जात है त लड़किन के जिंदगी सेट होइ जात है। हमई सबके देखत हू, जनाइत है सास पतोह है। माई बिटिया के नहीं रही थे, दोनों पतोहन का अपन बिटिया समझी थे। हाँ। और हमारे एक बिटिया कई देहे करने के यहाँ से ओकर सास मिल गई कंटाइन। अरे मम्मी, तोहका का बताई, हम तू सास पतोह है ना, सब जनी कहीं रान पड़ोसी के कि एन्हन जैसे महतारी बिटिये रहत हिन, दुनो मिली जोड़ा लगाई के, अउ अपने पतोहू के उड़ाए हइन, सूट पहिनावत हिन, जींस पहिनावत हिन। त एक बार ड्रेसवा काहे के नाहीं पहिनू, जौन कल लियाए रहे, ये पहिरत हऊ कहिए से। अच्छा, त ऊ पहिन ली का, दीदी आवत हइन त? पहिने रहा, पहिने हऊ त। नहीं त कहा मम्मी साड़ी पहिन लेई। साड़ी फाड़ी कौन जरूरत बा? का दीदी आवत हइन त उनका लजाए जाबू का? हम पहिरावत हई अपुआ, चाहे नेवल लागे, चाहे निक केहू के। जानत हू न मम्मी, दीदी के थोड़ा दिक्कत ही होत है। आए होए दे दिक्कत, हम खुदे पहिनी थे ड्रेस, चुप होइ जइहीं। हाँ। हम खुदे पहिन लेबे, कह देब हम पहिनी त खुदे, त हमार पतोह पहिनत हइन त कौन मम्मी जी, हम गई रहे जौनपुर में, सेल लाग रहा ना 28 तारीख के, तोहे बिदा नाइटी लेके आई है, पहिनबू? उ राती पहिने करम। हाँ, नहीं ते सबे कहीं पतोहिए के सीख ले हइन, लुलुआई ले जइहीं। त और का बनाई मम्मी? चटनी बनाई दी का पुदीना का? दीदी के फेवरेट है। बनाई दे। हाँ, जात हई हम छोटका मिलजुल के खूब बढ़िया बनाई देबई। हाँ, लपटिया के बनाई ले जब हाँ आके पहुँचू जाए। हाँ, तब का ना। सबेरे फोन करे रही, निकली होए। जात हई हम बनाई देब मम्मी, तू रची पेड़वन में पानी नाई दे तू, अच्छा रहा, देखत हऊ मुरझान जाता। और दुआरे मोहारे देखा पेड़ लगा रहत है, कितना अच्छा लागत है। हाँ, निक लागत है। हाँ, तू डाल दे, तब हम जात ही कुल चीज बढ़िया से बनाई देबई। हाँ, जब बताई दो नहीं कि छोटकऊ के मिलाई के कई ले जा दोनों जने। ए मम्मी, ई कहत रहे कजुइये कहाँ रखे हऊ? वही अलमारिया में बा, डब्बवा में। हाँ, जात ही खीर बनाउब पहिले। फ्रिजिया के ऊपर। हमार पतोह इतनी नीक नीक हइन, दोनों सुनत हिन, जवन एक आखर कहि दे तवन बनाई के धइ देत हिन। अब इहाँ त सबके पतोह बिटिया हइन, मार झगड़ा लड़ाई का जानी कैसे होत रहत है। अरे देवरानी जी, का करत हऊ? साड़ी चपोतत ही। अच्छा, अम्मा क है का? हाँ, अम्मा क है। बहुत सुंदर साड़ी बाटे, दा हम कह दी ना। हम कहे चपोत के धई दे, आखिर ई जूठे बहरे फेंका बहाई है। हाँ, सही कहू कि आराम से रखी दे, का जरूरी फैला रहे, डारा डाला रहत है छोटका ना, पूरे चिरई उरई हग देत हिन ई पे। हाँ, दीदी। हाँ, दगाई जात है। उ अम्मा जानत हू लालई पियर पहिनत हिन। अरे वाह, ई सुटवा बहुत सुंदर लागत आटे, इहे पहिने हऊ। हाँ, दीदी। तोरे ऊपर कुल चीजिए खिलत देवरानी जी। एक हम हई, जौना में ससक जाइत तौना में अजीबे लागत है। तब दुबराई जन। मोट है का ज्यादा? हाँ, हल्का हल्का मोट हूँ। केतनो कम खात ही, फिटे नाई होत ही। इतना ही नाई गौमूत्र ट्राई कइले है, तब कुछ असर नाई पड़ा हमरे शरीर में। चला धीरे धीरे अब पतराइन जाबई है। ई कहत रहे, हाँ। हम त बिसरिन गए अलबल बलबल में। मम्मी जी बोलाइन है, गई रहे, कहत रहिन कि आज दीदी अइहीं। त का भा अइहीं? हाँ, त का भा, अच्छी बात, उहे महू कहे दीदी अइहीं। त सुना, हम जात ही ना, खूब बढ़िया से उनका बिदा खीर बनावई। हे दीदी, हम खीर बनाई, खूब बढ़िया जन बन का रे दुलहिन बनाए रहे। हाँ, पहली रसोइया में जैसे बनाए रहू। हाँ। हाँ, तब ठीक बा छोटका, हम जात ही काजू, बादाम, चिरौजी और गरी ओरी घस देबै, कुल चीज के तैयारी कइ देब। मखाना रखा उहउ डाल दहू ना। ठीक। खूब बढ़िया खीर बनाऊ, इलायची कूट के डाल दहू। हाँ, बिसरू जिन कुछ, मान ला बिसर जा। ऐसन खीर बने देब ना, वो हाथ चटिहीं। हाँ, उ त तोहरे हाथे में गुनई बाटई है, लेकिन झौंसू जिन, जैसे पहली रसोइया में जराए रहू, वैसे जरा नाई रहा दुलहिन, सोन हावत रहा, अच्छा ही लागत रहा। देखू नाई बुढ़ऊ खात रहन, कहीं बल्कि जराई दे हैं थोड़ा और सोन हावता। हाँ। जाना तू पापा का आदत है, करतूते में पर्दा ना होई के। त कहि देत हैं ऐसे। तब ओइसे खूब निक बनाऊ और पकड़ई न तब उतार दू पतीले न। ठीक। ई ना भात कइ दे। निकिल दीदी, तू हमार बेइज्जती करत हो, इतना बढ़िया खीर बनाए रहे। अरे छोटी, ऐसे बुरा मान जाबू तू? अब तोहसे मजाक न करी त केसे करी? हाँ दीदी। हाँ जा, कनहो में अच्छा लगत, कब लिहू है? अरे कल्हिये गए खरीदे है। हाँ, कल गऊ जौनपुर में सेल लाग रहा, खूब मजा लिहू, फायदा उठाऊ सेले के। सुटवो लिहू का 150 में? हाँ, ए दीदी, एके मऊ धरे है, तू पहन ले तू न। लेकिन तोहरे साइज हमें होए कहाँ? हाँ दीदी, तू मोट खाऊ ना। हाँ। धाई धाई यही कही के हमें समझाई दे तू कि हम मोट हई। ए दीदी। जानत हई हम मोट हई, धाई धाई हमें जिन बतावा। खाना जिन खावा कर तू। जियरा नाई मनतई, खाए के पड़त है। मना त हमार कहत दोहराई लेई। वैसे तू जौने चीज ये बनवत हू, इतना निक बनाई दे तू, मना त कहत दिन भर खाई। कुल छोड़ा, दीदी आइ जइहीं, अब बने न रहबू। जानत हू दीदी कितना छनछनाथिन। हाँ भाई, खाना नाई बा, खाना नाई बनाबा। हम साड़ी रख देत ही, तू जा खीर बनावा। ठीक बा दीदी, हम ये कुल धई देत ही। हाँ जा, खूब बढ़िया बनाऊ और हम जात ही गरी ओरी घस देब ना। ठीक बा दीदी। हाँ चला। चलत हई नैहरे, 2-3 महीना रहब, एतना कपड़ा लइ ले है, ये एक ट्रॉली कपड़ा लइ ले है। भौजी स्टेटस लगाए रही है, कनी काऊ काऊ बनाए रही, चलत हई हमहू के बनाए बनाए खियाए। एके हमार सास बा मिर्चुकही, दाल भात, दाल भात रोज उहै। आलू गोभी, आलू गोभी खियावत है। अउ हमार मम्मी बा है अपने पतोहुन के एतना निक निक हार ओर बनवावत है। एके हमार सास नकली हार पहिनाए बा है। का कहे भौजइया हमार के हम सोने के पहिने हई अउर ननद नकली पहिने हई। चलत हई माई से माँगम न दे। अरे बिटिया हमार आइ गई के सबेरे से लखत लखत भोर होइ गए बा। हम खुशी रहे कब से दुल्हनियन से खाना उना बनवाए के धरवाए कि बिट्टी हमार आवत होए, इतना लेट कैसे होइ गए? जना जहाजे से आवत है, ये पैदल तो आवत रहे। अरे बिटिया, उहइ पूछत हई, मेहमान के कह दे हो तो छोड़ दे होतन गाड़िया से। जनतू नाई क्या गहन परदेस। अब हम का सपना देखत हई का? हमें फोन कुन कइके बताए रहू का? ए दुलहिन, पानी उनी लियावा बिट्टी। बिट्टी कैसन कहत हऊ है? पतोहू पतोहू करबू कि बिट्टी बिटिया? अरे हम बिटिया ही मानित अपने पतोहुन के। अच्छा बा। अरे दीदी, आई गयो, नमस्ते। ई का पहिने है भौजी? का भवा, का पहिने? ई मम्मी हमें काल गिफ्ट देहे रहिन पहिने बीजा। अच्छा, पतोहुन के गंजी पहिनावत है, ने टॉप पहिनावत है। त का भा? त का भा पहिरावत है त? ले आओ दुलहिन पनिया। छोटी, पानी लियावा। हले के बेगिया अपन पकड़े रहा। अच्छा। दीदी नमस्ते। खुश रहा। ई काउ रद्द बनाए के रखे हऊ तू सभी? का भवा दीदी, तू त उतई मान करर करर करई लागत हू। ई सूट पहिन के बैठी हद गऊ है। त का भा पहिने बा? यहाँ आई के बैठी हो बागी में। ए बिटिया सुन, हम बिटिया पतोहू में फरक ना रखित, जवन मन होए तवन पहिने। एखे तू हाउ है, इतना छूट देहे रहत हू, हमार सास बहाई है। अब हम पल्लू न ला तो चर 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 पूरा दिन खराब कई देत है। अरे तो सबको सास वैसे नाय होतीन, हम अपने पतोहुन की बिटिया के नहीं मानित है। हमरे घर जिन मानू, जैसे तू है वैसे तोहर सास अहिन। हाँ, जैसे बा महतारी ऐसे तू। हाँ, तब का ना। अब हम इन्हें महतारी मानित है, तो एहू हमें बिटिया मानत हिन। द दीदी, परसियो ओरसियो धैया ई घरे में, अपन बतिया बोला, जात ही खाना बनवाई, तोहई बिना पूड़ी, कचौड़ी, खीर, नूडल्स बनवत ही, तोहार फेवरेट चाउमीन देसी स्टाइल में। अच्छा, अपना सभी फुल्की पानी खात गई रहू, बनई बनई के स्टेटस लगाए रहू, हमें भी तो चाउमीन उहे केचुआ मतेन। अरे दीदी, उ स्टेटस होत है, स्टेटस नाई। बोले ना जान तू, तबो कोशिश करत हू बोले के। वैसे तोहू तो व्हाट्सएप चलावत हू। हाँ। नहीं, अब ओका उड़ाइब हम। काहे उड़ाउबू? हमार आँख फूट जाए, तू सभी फोटो भेजत हू। ये भगवान, तो जरते ही रहत है। तबे जरत जरत शरीर ना देखत है, कैसन होत जात है। हमारे घरे ई कुल अलाउ नहीं बहाई के टॉप पहने और सूट पहने। दीदी, तोहरे हियाँ ना अलाउ बत का बा, हमरे हियाँ बात पहिने तही, बल्कि चला तोहू के दई देई, देवरनिया वाला तोहरे होए, तोहू पहिने नैहरे आई हऊ। अरे हम ना पहिनब। उहो वाले में तू पहिने ला हइये ही नहीं है, पौड़बू उही में बा शरीर। छोड़ा अम्मा, ए दीदी, पानी पनिया पिया। जरत रहा तू, तबे त ऐसे गली जात हू। शरीर ना देखत हऊ आपन कि कैसन होत जात है। फ्रिज में रखे रहू का पानी है? नहीं, नले से लियाए है। इतना गलत है। हमरे नलिया के ठंडा पनिया बे, जनतू नहीं का? 4 दिन एक ससुरे गऊ भुलाए गया कुल। अब जानत हऊ, गढ़ा किनारे रहत हिन, टोटी के पानी पियत हिन दीदी। तू नलक पियस हू ना, तबे बोली निकलत तो है। पीभऊ? हाँ। जा छोटी रखा, चला देखा जा दुल्हन तू। अब हाँ खीर बाटे जरि जाए, त उहे पहली रसोइया के नैया सोलगाए, त पापा कहीं सोन आवता। का सोलग रहा का? नाही सोलग रहा, नहीं बताई दी जौने उटकई। अरे वैसे ही कहत ही है। ए दीदी जाई हम रखियाई, तू बैठ के बतिया अम्मा से। हाँ का बतियाई, रंग ढंग तोहार सबका तो देख ले है। चुप रहते त और रहते मन कर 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 लगाए। इन्हें कि कैदे से रही, काए खाई पी, मजा करी नैहरे मा है 4 दिन न त कर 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 लगाए हैं। एक मारा त जरी जाता है, सुखान जाता है। मुँह नाई देखत है कैसन होता है, खपट्टी होई गे बाबा, जरी जाता है। नाई कहते हैं, उन्हन देखा कैसे छटपट हईन, करत हईन, खात हईन, एक मिली हाथी होत जात बड़की मोटाई के, और छोटकी हमार आए रही त ऐसे रही तोहरे की नाई। अब देखा नीमन होई गई बा। हाँ, काजू बादाम खियाबू त हाथी ना होई जाए। खियाऊ बना, ओकर उन्हन के चलिए बे खाए ले। हाँ, ऐसे जिन रखा कर मम्मी रे। नाही तोहरे बूढ़ा के नहीं रखा करी। तब का न, देखत हऊ नकली नकली कुल पहिन के आई है, हार और काने में का टैप्स पहिन के आई 5 रुपये का। तोहार सहुरवई वैसे होए, तोहार करतबवई वैसे, तबे उन्हन ऐसे पहिरावत हैं। चूड़ी देखा। तो का करी हम? कुली में। हमरे पतोहिए के तो होबो न करे, तोहरे के दे दे एक आध दर्जन। उन्हन इतना इतना धरे अहिन। अरे मम्मी, पैसा दे दे, खरीद लेई। भौजी सोने का हार देवाई दे। करतबो बनाए हो लेवे ला। औते मन तो सुनाई दे चट चपर चपर कह के। हाँ, ले ले करतब चाहे ना। तब कन साड़ी ओड़ी पहिनाई के रखा कर। साड़ी उन्हन नाहीं पहिनतिन, साड़ी में बझ जाथिन, कामइ नाहीं कइ पउतिन, माँजे सइते के पड़त है। एसे अच्छा हमार पतोह ठीक है, जैसे हैं, कपड़ा पहिनथिन, मूड़े पे धोती ले रहथिन, बहरे निकरथिन, ओढ़नी लेके चलथिन, और का चाहे? हाँ, देखे ओढ़नी लेके फहरावत है इन अरे सब जने। शरीर तुप्पा बना, यहाँ दुअरवा के आवत है? आई है बोले, मैं लई पुजावत हूँ बहुत। कुल मिला आवत है नहीं, कहीं जात है ना आवत है, देखत है। कायदे से रहे खूब रहा करा, और उन्हन के संगे कर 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 जिन करा करा। तब बोलावा खाना वाना दे। तो जाबू घर में खाबू कि यहीं हमरे लगा कपरवा पे हमरे? अच्छा चला ठीक बा। ऐसन हऊ तब सास तो है रोज डंडा ले खेदेन रहत है, अटैची लेके सजी रहत हो रोज अकेले। तोहर करतब हम ना जानत हई, जैसन बाटू फूहर, ऐसन करतब रहा तब जल्दी से बियाह कइ खेद देहे। जा अपन उहीं रहा सड़ा, चाहे जैसे रहा, जैसे मन तैसे रहा। यहीं रहू रोज चरात पचरावत रहू, आरे बालो बगल के सबके आजू बाजू वाले चट्ठे ओरहन लइके आवत रहिन। और जे हमरे बिटिया हैं तो का भा, जब ले रहिन दुआरे लाइन लगा रहे, चट्ठे बेटहना रोज आवइ। कतौ एहर फोन बतियाई, कतौ ओहर केहू सर से घर आवे। होए। हे छोटका, देखत हऊ, तोहे कहे रहे ना कि दीदी यहीं तुरंतै छछन्न फैलइहीं। हाँ दीदी, देखे तऊ। अउतई मान एतना नौटंकी, एतना नौटंकी, कहत हइन कि हम अपने मोबाइल में से व्हाट्सएपवे उड़ाई देबै, इनका से देख के हमार देह जरत है। तो ना हो तो नए नए साड़ी पहन के स्टेटस लगावत हिन। हाँ, लगावत हिन तो हइये। हम सब एतना ही कहती कुछ, हमार से हमेशा ही कॉपी करत हिन। हाँ। हाँ, नकलई मारत मारत बीती जाए। हे दीदी, एक बात बताई। बोला छोटका। अपने नैहरे रहे ना, जब बियाह नाई भा रहा ना, अपने सहेली संगे जाई घासे छोले, हाँ। आ कुल लवंडा हमहिन के देखें, हमरे सहेली के देखबे न करें, उन्हन के भावई न दें, उन्हन करिए करिए रहें। हाँ। और हमका कहें, "तू बहुत गोर हऊ, अपन नंबर दे।" हम भावई न दे, अपन चली आई घास छोल के। चला बढ़िया बा, छोटका जना भाव नाई देत रहू है। हाँ। नहीं पटाई ले होते लइके भाग जाते त का हमार देवरान बनतू कि नाई? नाही दीदी, के लइके भागे? नाही, तनी सुंदर हऊ, केहू भी लइके भाग सकत रहा। बात त बा, फिगरऊ तोहार एकदम मेंटेन बा, गोरऊ हऊ, हाँ। अउ गढ़नऊ निक बा, भले थोड़ा तिरछा ताकत हू, बाकी कुल त निके ही बा। हाँ दीदी। हाँ, अउर का का होत रहा तोहरे नैहरे में छोटका? आ बताई ना, हाँ। हमसे जब जाई खाना खाई, हाँ। फिर ओकरे बाद जब खाना लइके बैठी, तब लखत रही, लखत रही, हम चली जाई घरे में। अच्छा। फिर ओकरे बाद मतलब उन्हन घेरे रहई? हाँ। हाँ। तब हम घरे में चली जाई, तब हमरे आए रहन घरे, उन्हन कहा कि कहाँ हैं, कहाँ हैं, हम कहे, "मम्मी जिन बताए ताई।" हम घरे मोलियान रही, बंद कैली, सिटकिन मार ले। अच्छा, तब मम्मी से कहत रहू कि जिन बताओ, त तब का मम्मी जानत रही कि तोहइन के देखइ कुल मिले आई हैं? अरे, उन्हन छुपी छुपी देखत रहन ना, हमार मम्मी नाहीं देखत रहे। कौनो न कौनो, ऐसे तोहे का बताई, हमहू अपने नैहरे में रहे, बात परत त कहि देत ही, उगलू जिन। नहीं। त कुल लवंडा नाम है जैसे, और जब रहे अपने नैहरे में बड़ी शौकीन क रही, आज कथरी भई है ना, तब एकदम लवंडी रही, जहाँ से चली एकदम देख के सब पिछर कुकुरवन की नाई पोछ हिलावत कि लड़के पछियाए रहइं। एक दइया एक जने हमार दुपट्टा खींच लेहन, उहइ हाथे से मारे तड़ाक, तोहइ त नाई लगा? अरे दीदी, बताए बताए त हमहीं के मारत हू। त ऐसे ही ना, मारे ऐसे तड़ाक से, त गिर परेन, त कहत हन, "अरे कैसे मारू, बदला लेब, जानत हऊ लड़किया ऐसन होथेन।" त कहइं कि अब मिलू कतौ, तोहे बताऊ, कुल घेरे रहेन। त एक दिने कोचिंग जात रहे, सब जने घेरे रहेन। त हमार फटइ लाग, त हम लौट ये कोचिंग ही नाई गए। भैया से बताइ देहे अपने कि हमें लड़किया छेके रहेन, त हमार भैया हमहिन के गोजी लइके फोरि देहन कपार, मूड़इ फाटि गया। अच्छा बतावा, केहू छिनरपन करत रहा, बताइ देहे त का गलत कइ देहे? नाही, सही की। अब भैया हमार सोचेन इही गलती होए, मुस्की उसकी मारे होए, और तबई वो सब लाइन मारेन, आइके हमहिन फोर फार देहेन, एक महीना ल बैठे। कहानी में ट्विस्ट नाई ने। हाँ। तोहरी के नैया थोड़ा कि भाव न देई, पूछतई नाई रहन केहू तो काउ भाव न देबई। इहे कहानी रहा। अरे दीदी दौड़ी आवत है। आवे दे तुन दीदी के। देखबू वहाँ ना, इही बल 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 करिही। हाँ, आवत हन, चुप। कुछ बोला जिन करा, जवाब जिन देवा करा, कि नाहीं? का करत हऊ हो? अरे दीदी, आई गऊ। एक नकली मंगलसूत्र पहिन ले हईन, उलेर आवत हईन। तोहरे आँखी नाई फरिया त का, कैसे बीनत हऊ है? भुकड़िया चाउर ही बा। ए दीदी ला, तू बीन दे। हाँ, छोटका बैठे हला। हाँ। ई बीना तू। नहीं जात है परोसे चाची से मिले। नाही दीदी, बीने दुई चार दिने रहबू, जाऊ मिलू, बीने आई है उत। अरे जाई, काले चली जाबे भौजी, तोहर सबके दिक्कत होए ना। नाही नाही, का चली जाबू, रह दुई चार दिने, हमई से के कवन तकलीफ होए? ए भौजी, बीन ले। ए दीदी, एके बात कहत ही, सुना। बोला। मम्मी ने टिकट निकलवाए हैं हमार से एक वाटर पार्क में नहाए बिदा, चलबू? काहे के इहिन हुआ पोखरी बहु में नहाए ले जा कूद कूद। तो हाँ, रहि गयू गाँवटिया एकदम। यहीं रहू त एतना उड़त रहू, हीरोइन भई रहू, पापा क परी भई रहू। जब से बियाह गवन भा, देहात में चली गयू, एकदम गाँवटी होइ गयू। वाटर पार्क में नहाए के बात अलग बा, गड़हा में चली नहाई, डेढ़हा लपेट ले, जोक धइले। वही पुल गंदा बा है। तब का ना? रहे द, हम पानी चलाई देबे, तू सभी नहाई दू। नाही, पैसा बचावे के चक्कर में बाऊ का, हम सब वाटर पार्क जाबई। मम्मी कहत रहीन, हम सब तो मना करत रहे, लेकिन मम्मी इतनी जिद्दी हैं, जानत हू, कहे, "बहू लोग, तुम लोग चलना, लोअर टी शर्ट पहन लेना, उसके बाद वहाँ नहाना।" तू है, हम कहे, "चला, बढ़िया बा तब।" Lower T shirt? तब का, इतनी बड़ी बड़ी गंजी, इतना पेट दिखाए, और नीचे हाफ चड्ढा, ठेहुनी के ऊपर ले। जैसे दीदी हम पहिने रहे घर। हाँ, वैसे। ओकरे बाद हम सबे रील बनाउब, "आज ब्लू है पानी, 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 और दिन भी sunny, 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 sunny। आजा ऑन the beach, यारा फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी जे तू मेरी बात न मानी।" ओहो, ओहो, न रे। हाँ दीदी। अरे हम बताऊ ना, हम तोहे धोती पहिनाई देबे, कुल लपेट उपेट देबे, पेट उट ना देखाई तोहार। एकदम गाँवटिये रहि गयू तू। अब हाँ, हम अपने अम्मा से पूछब ना, तो नहु कहीं, "बेटा क्या पहनते हैं स्विमिंग पूल में, हम बताते हैं।" और एक तू अहू धोती लपेट के जाबई, एंट्रिये न देही। हाँ। और जब घसरगुंडी बैठब, धोती सरकबई न करे, पीछे से जे आए ढकेल दे, भक्कस गिर जाए, मुँह टूट जाए। हाँ दीदी, तार दाँत टूट जाए। करे, उन्हीं कोरी से का ताई? नहीं दीदी, उहे कहतन जो साड़ी लपेट दे, भक्कस गिर जाबू, दाँत टूट जाए। तू हमेशा हमरे पीछे पड़ी रहत हू। ऐसे कहबू मोट क बाऊ दाँत टूट जाए, ऐसे का लोअर पहिनत रहे, कहत हऊ फाट जाए। हाँ दीदी, मोट कहू ससक जाबू हिम ना। तार तो गोड़ो इतना मोट मोट बा। जाए दा, हम काले परवे चली जाबे त तू सभी जाऊ। नहीं त हम इहा कहत हई हम माई कि मोटाई जो, मोटाई जो, और पतील होई जाबे। केथा बीने? जौन तू सभी चड्ढा सड्ढा पहिने दो। हमरे से टेंशन है, तू दुबराए जाबू दीदी, खुश से रहै सीखे। हे दुलहिन, जा छोटका तू ना आपन सूट दइ दे, पहिने एव, नहीं ते काम करे ना, हाउ जवन लियाए रहू वन पीस, एक दइयम नाल नीचे ल गोड़े ल उ दइ दे, गाउन पहिने। हाँ। जा। लेकिन इनकरे होबउ त न करे, काहे करे शरीरिया बा, पातर खाइन। और नान्हउ कहीं लथरे बटोरत की चली ही, जाए दे जिंदा। गंदा होइ जाए, धोअबो न करे। त एसे अच्छा उठा लंगोटा बांधल हो। ए त अउरई जीव खाए रहथिन। ए छोटका, ला तू बीने, हम जाई देखी आज काम वाली बाई न आए का, जौन बर्तनवा माजत है। अब बर्तन माजे वाली काम वाली बाई? तू सभी नाहीं रगड़तू का बर्तन? नहीं, हमसे नाहीं माजित। अच्छा, करिया होइ जाबू ना घामे मजबू। अरे, 1500 हमई दे दू, हमई माज देबै। का करे दीदी, तू मजबू, नौकर चाकर ही मजही, तू जा खाए पी के आराम करा। अरे, हमार मम्मिया उन्हें पैसा बढ़ गया बा, बहाई है। इतनी शरीर लइ लइ का करबू? ओ मोटकहिन का करिही? बस पसरिही बेडे पे, बेड तोड़िही। हे दीदी, हम तोका पैसा दे देब, जात के देही बिदाई, का करू बर्तन माज के? राय दे, नौकर चाकर माज देही, तू जा आराम करा। उतने दूरी से आए, एक धोतिया नाई जुहान, ये जो रोज पहने त उहे पहन के चली आए। अब भाड़ा किराया नाई रहा, टेम्पू कइले रिजर्व आराम से आई। हम तोहे दे देब साड़ी न जात की, खूब बढ़िया का। नाही जात है अम्मी खरकब के। आई हैं ने बर्तन मजही, नौकर चाकर मजही आपन के। गए हैं अम्मा का बाग लगावे, अम्मा इनकर बात ही न मानी ही। जात ही खाना बनवाई। बाप रे बाप, इहे दुआर आंगन तोहे बटोरे के रह गवा बा है, ओ सभी का करिही? ओ सभी खाना बनइही, बर्तन मजही, और का करही? ई सूट तहू बउराइ गे है मम्मी। तो का भै, तोरे काहे के जलन इतना होत है? कुल मिली के सुटवई देखत है, हमरे पतोहिया के, हमरा ही। हाँ, जब तोहई ऐसे ही हऊ तो ओन्ने कैसे रही? तो का भै हईन, तो तोहार बूढ़ा जैसे हन वैसे तू हऊ। पहिरौती ना, ये कंगड़िनियन के रे हऊ साड़ी, अगली दाईं ये पहिर के आए रहू, ये फिर पहिर के आई हऊ। जैठ देइत है त ये धोती रहत है तोहरे पास। जब तोहार हमरे बूढ़ा नाई कौन देती? का करी? तबे तो जलनई होत है। जाई बर्तनवा माज दे हो रखा का बा। करे तू बर्तनवा माज देबू? हमरे घरे नौकर चाकर हैं, लगवाए हैं। अरे कवन जरूरत रहा नौकर चाकर के? बड़की भौजी का करे मोट के बहाई? बड़की भौजी के शरीर देखत हूँ, बर्तन माजे ले बा, कहाँ बैठ के माजे? गिर जाए, उलट जाए बैठते मान। अरे पीढ़ा सीढ़ा दई दे, बैठ जाए। त हमार पतोह माजे चाहे ना माजे, तोरे काहे इतना जरवा लूको लागता? जाबो स्विमिंग पूल पे नहाए? हाँ, जाबई, उन्हनौ के लिया के जाबई, टिकट निकलवाए है। इतना इतना चड्ढा पहन के जइहीं? हाँ, चड्ढा पहन के जइहीं, तू चलबे का? नाही, हम न जाबे, हम काले परसों चली जाते अपने घरे। तो जातू काहे न? नहीं तो यहाँ और झुराई जाबो। तब का? उन्हन का जलन के मारा। के कहे मोटाई के, यहाँ इन्हें सबके देख के हमार अखिए फूट जाता है। त अखिए मून के चला करा, ऐसे टोवा करा। हाँ। बिटिया होई तो तोहरी के नाई, एक खटिया पर के मनई दुई खटिया करवाई दे, जेकरे घरे जा। हमरे बिटिया हऊ कि दूसरे के? तू हमार माई हऊ कि दूसरे के? नाई, हम उन्हन के माई अब हई। हाँ। तोहरे माई जिंदगी भर ना रहब, तोहर बूढ़ा हईन तोहर माई। बुढ़ाई दाई सटियाई गई है, उ 60 साल का होई गया, सूट पहिनत हऊ, पहिनवावत हऊ। त का भा पहिनत हई, पहिनवावत हई? हम जब बुढ़ाई दाई सूट पहिनी त हमार पतोह न पहिरी ही? तब हम चली जात हई। तो यार। चली जा तू न, के बुलाए रहे, आजे चली जा तू, जा। के कहत आई हमरे ओरी से रहा, तू तो नए ओरी से रहत हऊ। नाही, त हमार पतोहिए पानी देही, तू ना अबू पानी देवे। बेइज्जती हमें कइने आवत हऊ, जहिए से आई हई। जहिए से आऊ उतरू, वही दिन से पतोहन के हमरे पीछे पड़ी है, हाथ धोई के। का भा मम्मी, का होत है यहीं? आ देखत हऊ नागिन से जरत हइन, कहत हइन, का करे उन्हन के सूट पहिनावत हऊ, का करे तू पहिनत हऊ, का करे नहवावे लिया जाबू। हे, ई नाई देखत हऊ, एतना ढील परा बा, लीखिस भरा बा, ई कुल नाई चुरवाई लेत हइन, फैशन में चूर हइन, जुल्फी फहराए हइन। अरे, केतना देत नौकरानी एक पैसवा बतावा? 1500 रुपये महीना एक मिली लेत है, और जवन आवत है खे नौकर गोरू बछरू देखा तू 2000 लेत है, का भा? ए बिटिया, दे चाहे 2000 दे, चाहे 4000 दे, उन्हीं सब मन से दुख कमाई देत है बेटा, उन्हीं कमाई देत है ने। तोरे का नेवल लागत इतना? एक महीना हम बर्तन माज देबे, हमहू दे देबे। कोप होई, तोहई 1500 वैसे ही दे देबे एक महीने के, जा तू। का दीदी, यही सोचत हू तू? तोहे पैसा के जरूरत रहा, हमसे बताए हो तो वैसे ही दे देब। अब हमार ननद हऊ, यही दिन रह गवा बाटे है, तोहार भाई इतना कमात धमात है, तबहू हम चली तोसी बर्तन मजवाए, तब तोहे पैसा देई। चानी के काने में का पहिने है भौजी? चानी के ना, डायमंड है। अच्छा। आजकल एंटीक पीस निकला बा ना, सोनवा ना एस रहे जैसे नकली देखाए, एंटीक ज्वेलरी बोलत है नौका। अरे, ई गरीबे घरे चली गई, भीख मारा, ओकर कुल जियरा तड़पत है, ई भी ना ओकरे संताप बा। कहो अम्मा, तू ते कहत रहू रजवाड़े घरे बियाह करे रहे, त इनकर गोड़ई परत वहीं जाके भिखारी अरे, रजवाड़े घरे गिहे रहे देख के, लेकिन एकर गोड़िये सही नाई बा। जब ले यहाँ रही, यहाँ ले छुन्नी छाए रहा, और जब ले वहाँ गई तो हूँ छौनी छाए लेहेस। ये ऐसे नागिन एस बा, देखत नाई हम हो ना। दीदी हो, 2000 ओन्हई देत, 1500 ओन्हई मिला के 3500 होइ गया, तोहई जात की हम 5000 देब, चिंता जिन करा। 5000 ना, 3 लाख रुपया दे दे, घर और बनवा ली महल। अरे बप्पा रे बप्पा। मतलब हर एक डगर देखावा त आन्हर कहे चला घरे ल पहुँचावा। पहुँचाइ दे। वही हाल बा तोहार। आगे से कह दिहे देब त मोहबाइल हूँ, और जे मोहबाइल लेत है, उ हमई नीक नाई लागत। देखा, तू कहत नाई रहू, हम खुदई देत रहे, लेकिन अब तू मोहबाइल हू, तब ना देबे कौ। दे। नाई तो एक्को रुपये दे के जरूरत नाई ने, बस। 5000 रुपया दे। जाए लगबू तब देब ना दीदी, जाता हूँ का, जाई ले आई। अच्छा, 2-4 दिन और रुक जाई। अरे, फुल्की पानी बना खियाबू ना हमें? हाँ, उ तो खियउबई करबई। आग लग जाए इनके जीभी। जाई बनाई दी, तब दीदी हईन, कहत हईन त बनाई देत ही। जा बनाई दे, तना धारा वैसे भी एक महीने से पड़ब, केहू खात नाई ने। फुल्की एक भला यही खाई लेही। हाँ। अरे वो कुल खाई नहीं ही। चला दीदी, पानी पूरी बनाई खियाई तोहका। हाँ, जौने छोला खूब तीत रहा है। और दीदी, कल तोहू तैयार रहा, चला जाए स्विमिंग पूल में नहाई। नाही, कुल लवंडा नाक मारत हन तोहई। हम सोचित हमें देखत हन है। बेचारो परेशान रहथिन, एनहे केहू नाई देखत। तू ना अब वहाँ स्विमिंग पूल में जाबू, वहीं वाला कपड़ा पहिन लेबू, लोअर टी शर्ट ना। ई होए हो, देखा 12 साल बिटिहनी जाता, त ई बिना तोहे केहू लाइन नाई मारतई। अब ऐसे जाबू ई रूप में लपेट के, त के देखे तो सब सोचे नचनिया सब सोचे बुढ़ापा है। नाचई वाली सब सोच ले। हम सब गाना गावत जाई, स्विमिंग पूल में नहा के बक, चुप रहा। और भी नमकीन हो गई हो, नमकीन हो गई हो। ई वाला गाना खूब रील बनउबई। ए मम्मी, ए भगवान। जौन हम तू छता पर रील बनाए रहे, घरवा में घटत घटना बा, देवरा धोड़ी चटना बा, उ वाला इनका देखाई का दीदी चुप रहा, तू ऐसे जरत हईन, देखाई देबू तो और जर जइहीं। हम मम्मी खूब रील बनाए रहे दीदी, बढ़िया बढ़िया। गिरी नाहीं रहू एक कौदा छता पर से? का गन्हात अम्मा बहुत तेज से। का जानी। जैसे कि उ खून जरत होई। यही के जरत होए, और केकर जरत? के जरत आ का दीदी, सोलगत हु का? जैसे कि बकरा भूजत हो। आवा मम्मी चली, गन्हात इनकर खून। कनी कैसे बोलत ह मोटकी? देखा, नाचै लागिन, रील बनावै लागिन जाइके। उछड़ही अब ने, जाई उछड़ै, हमें क्या करे के बा है? इनकर घर बर्बाद होए कि हमार? ए दुलहिन, दुलहिनिया। का भा मम्मी, का बोलावत है? अरे, उन्हन के कपड़वा दे दे नहाए वाला, छोट मारे जौन पहिन के नहाई। दुलहिनियन के बोलाए तो है, ना बोलाए हैं। अरे मम्मी, का भा? ई कपड़वा है, ये पहिरबू तू ना, नहाबी ना। अच्छा। हला, छोटका एक तू पहिन लो। अरे दीदियो के दे दे, दीदी, तू न चलबू का नहाई? नाही, हम न जाबै। गाड़ी करे हो तो कहे चली और से उतर जाबै। कहाँ उतर जाबू? अपने घरे चली जाबै। का दीदी, रहतुन 2-4 दिन? देखी कपड़वा। ई कपड़ा पहिनी है। ये नहीं कहे ते नहीं न पहिरही। बाप रे, कुल जनात रहे ई त। त का भवा, तू त और हमार माई बाप भई रहत हू। ए, तोरे पीछे पड़ी हन कन्नी का। हाँ। दे, उ पहिने उ है, ओकर है, तू पहिने न, ये पहिन के जब पनिया में दीदी नहाए। जाबू त बतावा, तब धोती हिला के निकार दे, तब आपन चली जाऊ। हाँ, हम बिदाई सिदाई दे दे, 5000वा याद बा, कहे रहे त दे देत ही, लेके जा तब। तब दे दे जाई। हाँ, ऐसे महीने में दो तीन दाई पहुँचे रहा करा, 15,000 महीनवा कैसे निकल जाए? हाँ, सही कहत ना, है। लेकिन अब की अबू 10 रुपया न देब। हाँ। बढ़िया त बा, का लखत हो? आई हऊ घर उजारे कि आई हऊ तू नैहर करे? तोहे 10 दाईं समझाई दे, कौनो चीज मांगा जिन करा मुँह खोल के, ये ताना मेहना सुनबू। तोहे केतना कही था, हमरे ओरी से रहा करा, हमरे ओरी से रहा करा, लेकिन तू नहीं ओरी से बिजी रहत हू। तो का करी, उन्होंने ओरी से ना बिजी रही थे, तू तो जात हू। अब भंडोला खटोला उड़ जाए, चली जाबो, रहब तो उन्होंने के लगे। तब धोती ओती तोहऊ दा, छोटकी भौजी दे, बड़की भौजी दे। कैसन सब अलगे अलगे देइहीं, एक्कै जने देइहीं हमरे घरे में। तू हमार माई नाई हौ? नाही, तोहार माई है त हमहीं देवावत है न पतोहियन से। तू देवावत हौ कि भौजी अपने आप कहे से चला हम दे देत है? भौजी दे जवन तवन भौजिये के कमाई देइत है ना, कि हम कमाई जाइत है, अलग से देबै? एक्कै जने देइहीं चाहे जवन ले जा। हमें तीन धोती चाहे, जैसे तू टिन्नी है वैसे हमहू हई है। और सभी जैसे स्विमिंग पूल में नहाए महारानी। साड़ी ओड़ी लइके छोटका तू रेडी होइ गयू? अरे दीदी, दइ देत ही साड़ी। हाँ, सही बा, तू दइ देत हऊ त हमहू का करइ देई? सब जनी का सड़िये देबै क्या? सब अलग अलग देइहीं। और कौन? हाँ, एक त अपने हिये बुआ हइन देखबू, जो बुढ़िये बुआ हइन है, उनका हम सब अलग देई, अम्मा अलग देई, लड़कियन अलग देई, हमार से एक भतार सबसे मांगत हिन, हमरो से एक लड़कियन होइ जाई, उन्नो से मंगही। हाँ। आइ त गइन। कहाँ गई मम्मी? दीदी जात हूँ, बहुत याद आए, मिस you दीदी। द 5000 रुपये। दीदी छुट्टा नाई रहल, 20 ठी तब से ला काम चलावा, तब देब। 10 ठी। अच्छा, तब उधार रहे ने? हाँ, उधार रहे। देख लिहू, अम्मा ना पैसे ही निकालत होही, अब वहाँ लइके अइहीं गड्डी के गड्डी तोहे देइहीं। और अच्छा बा है। तब का? साड़ी। हाँ। इहै रहा तोहै साड़ी। देखा, सड़िया और रहा, लेकिन जानत हू सब आवत जात रहत है। सोचत है यहाँ दहिया तोहे ढीली के दवाई गिफ्ट कइ देई, कुल लीख मर जाए तोहार। दइ दे तू न, उहो भी देत, हमरे पैसा नाई बा है। चला ठीक बा, स्विमिंग पूल से नहाए के लौटब ना, तब वैसे ही आए कि पुले पे खड़ी रहू, वैसे ही तोहे देत कि लौटी अउबई, और चलते कि तोहे छोड़ देत ही ना। ओकर नाम जिन ले, ओकर स्विमिंग पूल का। जर जा तू का? हाँ। दीदी, तोहार कान बहत का? हाँ, बहत, चोकबू का? चोकब ना, चोकिन चोक त तू बहाई देहे हऊ। कौनो चीज ये रहा त सुतारे रहतू नाई दीदी, तू खोदत रहबू, खोदत रहबू। अरे, कौनो डॉक्टर होई त देखाई दे। हाँ, देखाई दे, हमहिन चली देखाई। जाइए, तार पैसा लग जाए ना। हाँ, हम त सोचत ही मरिन जाई, इतना गदई भी एक ननद आइन, हाथ साफ होइ जाए, दे लेके ना परे। हाँ दीदी, सही कहा तो। ए दीदी, सुनत हू अच्छे से? हम सोचत ही ना ऐसे धीरे धीरे बहिर होइ जा तू त अच्छा रहा। जैसे अगर तोहे केहू गरियउबउ करे त तोहे जब सुनाबइन करे, तब आपन मनई मुँह खराब करिही। मम्मी जी आओ, तिजोरी में से पैसा निकालता ही, निकलता ही ना जाना। बिटिया आए बे भाई, गड्डी गड्डी देही अम्मा अब। हाँ। जाए दे, दे दे, देत हिन त का भवा, बिटिया बहिन रोज रोज थोड़ा आवत हिन। सही में देही ने। तब का है, या देख लेके आई। का बिट्टी? हाँ, दे पैसा वैसा। ले ले, तोका बिना धरे रहे संभाल के कहिए के पूछता ना रहा, 10 रुपया हमरे लगे रहा। जा, जाता हूँ। फटा बा आई ऐसे। अरे चलत है, ना चले तो ले यहीं अगली दाईं दे देंगे हम। हाँ, दुकाने मोड़ के दे दू, ले लेही। चला गाड़ी में बैठे, हम सब आवत ही सामान लइके। रस्ते में खाई भी ना, जोन बनाए रहू, पूड़ी उड़ी, आलू के परेठा उरेठा रखे हऊ ना? हाँ, कुल रखे। हाँ, रखे रहा कुल, रस्ते में ना खावा जाए, नहाई लेवा जाए, थक जावा जाए स्विमिंग पूल में, तब लौटत के गाड़ी में बैठ के खाए तब आवा जाए। एक काम करे, हम जाहे तो सभी हमें भी दइ देत हऊ ना, ला तीनों जनी ले लू बांट बूट के। हमरे सबके बा दीदी, तू रखे रहा। बा, तू धरे रहा अपन पैसा। हला हम तोहे बिदाई देत हई, साड़ी नोट देत हऊ है। तब जा, जा, रास्ता खाली बा, कबहू जइना बिटिया तू। दइ दे 5 रुपये ही में से लगाई के फेविक्विक लइ लेबै, ओकरे बाद चिपकाई देबै। 5 रुपये अरे वसूल तो हो तू जाए। जा, तू दिमाग खराब कर दे। चाउर चुरई लहू नया, माड़ होइ जाए, उही से चपकाई दिहू। तार 5 रुपये और ई नया कैसे होए? प्रेस कई दिहू, टाइट होइ जाए। साबुन से धोए दो बिट्टी। वॉशिंग मशीन में ना खड़खड़ाई दिहू। हाँ। वैसे वॉशिंग मशीन ही का हम दीदी के हम सब देहु त नाई रहे। ऐसे मला बना बरसे का ही तो साफ है हाँ, एकदम। हाँ, ऐसे मलबू त गांधी जी के मुड़वा साफ होइ जाए, तोहू साफ होइ जाबू और नोटियो साफ होइ जाए। दू टुक्का होइ जाए। हाँ, लइ ले बैगिया कि छोड़ देई? निशानिया लाग बा है मा। चला। चला दीदी जा, बाय। छोड़बू नहीं? अरे त हम सब आलू परेठा उरेठा रखे लइके आवत हई, तू चला बैठे गड़िया में। ठीक बा। अरे का मम्मी, ये त जवन तोहार बिटिया हइन। पता नहीं काव खाए के पैदा केहे रहे। मूड़ पिरवाई ना आवत हिन करर करर कई के एकदम। हम त पियासी होइ गए। दुलहिन चल हमें खाना दे दुई कवर, खिरिये बची बा। हाँ, बनाए है, बचत बटबै। झौसे त ना यहू। नहीं दीदी, खूब नीक के बनाए है। अरे काजू चलत जा, नहीं तो हूँ लेट होइ जाए। कब चलबू? हाँ, तब का संझा के थोड़ा नहाब जड़ाई लागे। सर्दी होइ जाए। चला। चला। खूब मुस्की मारत हूँ, सोचत हूँ यूं क्यों देखे पटाई ले। आवा। तो का जानता हूँ, इनकर आदत चली जाए का? वही आदत बा।